मारे रे? मारे ना तुमको। अरे दादा। कहाँ मारे रे? आयो रे माँ। कहाँ मारे? कहाँ मारे? अब मार डाल। अरे, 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 अरे। मारे, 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 मारे। चली तो आज इनकर होमवर्क पूरा उतार लेबे। आ बुजरा सार काम करे डैया भवा तो जाए भागा हन वहाँ बेहनी खेते में। आ कौन चली कहाँ गई हन को पता ना चला रे बाटे। यहाँ पूरा फसल सुखान जात बा, फसल काटे खोई गा बाटे। ओडे मोंग अब धान क फसल आर उहो लगवही हो चाहे। अरे दादा, चले आज इनका सब हम ऐसी तैसी, चला। कहाँ गा बात समझे ना, सार उहिन बिहनी खेते होए, हम जान दे के सारे। अरे, चला आज उनका हम बताए थे। ससुर काम चोर राम, फसल काटे खोई गई बाटे। अरे, ए, चटना रे, ए चटना, अरे दादा रे, अरे कहाँ है रे? अरे दादा रे, ससुर पूरा फसल काटे खोई गई बाटे, यहाँ उड़ी मूंग झुरात है, कहाँ है रे? अरे दादा, दादा, चलिए देखी सारे कहाँ बाटे। ए चटना, ए, अरे सार, सुनता ना, कहाँ लपटियान बा रे? अरे दादा, दादा। हेलो। हाँ जानू। का हो करेजा? का हाल बा? याद ना करतू तू हमका? याद तो करे थे, तोहई नहीं याद करते हमका। हाँ, हम फोन लगाओ तो उठउबो न करबो। का करी, अम्मा आई जाते। अम्मा आई जाते? हाँ। अबू का हमरे बिहनिया खेतवा लगा? नहीं, अब हम बर्तन धोवत हई। बर्तन धोवत हई? हाँ। अच्छा, हम आए रहे बहनी खेते लगे ना, तोसी बतलाए के मारी, उहे हम के तू बहनी खेतवा लगा। अच्छा, अच्छा। नहीं, अबे बर्तन धोवत है, अब जब सब दुपहरिया में सो जाएंगे, हाँ। तब फोन कर, पहले आम में कीड़े हो गए हैं। आम में कीड़े? चला ठीक बा। ठीक है, रखा तो यहाँ जाते बर्तन धोवे। ठीक, ठीक जा। ठीक है, रखा। हाँ भैया, बैठा। का और बा? अरे यार, ये बेहन रखावे ने। बेहन रखावे? हाँ, मतलब, देखा, मल्हौस बतला के रहा हमका। हाँ। और घरे रही तो बाबू साबू दे जाते हैं, भौजी दे जाते हैं। हाँ। ये बेहन रखावे बहाने आई ही, मल्हौस बतला रहता ही अपन। हाँ। हाँ। तो ये बताओ। हाँ। तोर बाबू हुआ घरे, हाँ। तोर भाभी हैं, सब परेशान हैं, तो का सब ठीक हैं। अरे हम जानते का भी रहते हैं, लिया अरे गए। इतना काम बात है। हाँ, हाँ, जानते हैं। एक बहाना मार के बतलात नहीं है कुछ सही। वही बताते ना, मलिया साहब बतलात रहे अपने। अब का बताई, आज बिहान और खा लेते, बताओ लेते ही। हाँ। हाँ। और बाबू हम जानते का भी नहीं रहते हैं। काहे बदे? कुल फसल हमसे अकेले कटवाई हैं। अच्छा। हाँ, पूरा बैठा रहे, कहीं काट कुल अकेले। उर्दी मूंग कुल कटवाई हैं हमसे। हाँ। हिमा चोरा के भाग आई। अरे बाप। हाँ। तब तो यही बतलात नहीं हमको तो ज्यादा था, बुलाला है का सही? नहीं, क्यों ना बुलाई, बहनिया रखा था, ये बतलाओ लेते थोड़ा थोड़ा अपन। अच्छा। हाँ। तू इधर कहाँ रहे? अरे हम जाते हैं, हम घूमे देखी थे, वही तू देखे हमको चल ना कहीं का कर बात है। वो हम बेहन रखा देखा ना आया। अच्छा, अच्छा। हाँ। तो बेहन के बहाने अब बतलात है माले से। हाँ, हाँ। ना? हाँ। अब बाबू परेशान है? बाबू परेशान का कही था, वो हमसे बेहन वो फसल कटवाई और का? अच्छा। हम अकेले खा पाए, हम अकेले काटब। अच्छा। हाँ, मतलब कटवाई तो कटबे ना, ये बतलाए के बहाना बेहन रखा होई। काम ना? हम बहुत काम कुछ कर। अब ये तो बाबू मार धरा है इनका तो। अब बाबू तो दिखान रहे ने। हाँ। हाँ। यार हीरा बहुत हैं। काम करते हैं बेचारे बुढ़ापे में टाइम बतावा। या है या हाँ। बुढ़ा साहब पंचर कर है चटना। अरे हुआ फसल काटाई खोई गई बाटाई। क्या पाला? पाला, का काटा हुआ करे साथे तू है? बाबू, हाँ। हम बेहन रखावत ही आई के। बेहन रखावत है? हाँ। पूरा फसल ओडी मुंह काटे बाटे यहाँ के कटवाए। तोहार भौजाई पता न कहाँ गए हैं नखरा बनाई के। अरे, ये बेहन रखावत है, उससे मरे पेचिस पड़ल बा, खून एक टट्टी होत बा। खून टट्टी होत बा? आऊ का? अरे सारे, बेहन रखावत है, ये कुछ और करत है। अरे टट्टी करते देखा, खेते में खादो हो जा, टट्टी करा, और बेहन और खाई अरे डरा, डरा, डरा। ए, तो भौजाई ये कहाँ रे? वही हौली कोयर काटत है ताऊ। अरे, उहाव नखरची बहुत डाइन मेहरारू बाटे, कहाँ हमर किस्मत मिल गई रे। ऐसे जिन का बाबू। का मेहरारू आइनो? पटवा हुआ है, मेहरारू बात है। अरे दादा, दादा, हमारा नाम आप पटवा मेहरारू है रे। हाँ। ते दे, यहाँ काट, चार, रुक, हाँ। अरे दादा, अरे, अरे, अरे। गिर गया। अरे दादा, आवा मुझे सार, आवा तू। ए बाबू। हाँ। अरे, अरे दादा, अरे का बता, ई सार बचिया, पोटम हमरे लग गा। अरे दादा। ई तोहार नाती है, बेटवा है, के है? ई सार छोटका बेटवा है। सुना पहिले जाना। हाँ, का कर रहा है सार? देखे। का देखे? ई बेहन नाहीं रखा होता ने। हाँ। माले से बतलाता ने। हाँ, बतिया था। हाँ। चला, चला तू ससुर, चला घरे, तोहार हम हड्डी गोड्डी तोड़ बैठाए थी। सुने जाने। हाँ। कहा है हौलिए बाबा, हमें सीधे जल्दी चली आऊ, ठीक? अरे, अरे, सुने। अरे, अरे। ठीक? अरे, उ कौन को रहा है ये घरा खेतवा में है? हो, यहाँ हम जाते, ठीक बाबू? अच्छा, अच्छा। हाँ। जा भाग जा, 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 जा। सुधर जा तो हाँ, ना तो हाँ, जरूर लपेटम ना। ठीक दे भाई। अरे दादा, दादा, आवा, चला तो घरे बताए तो हम फोड़ हड्डी गोड्डी। चला ससुर। अरे दादा, दादा, अरे दादा, चली आज उनका देखी यहाँ। नैहरे में ऐसे नखरा बनक रहिन त हियू रही न, न करही न करे देही, नखरा कहूँ काम करे खोड़, कहूँ कहीं मूड़ पिरात, गोड़ पिरात बे। हाँ, एक टाठी खाए सरकाए देही, न करे न करे देही। दादा, कोर छीले न गई होए, ये हम जानते हैं वो पटियात हो कहूँ लवंडी लवंडा से। चला हम बाहर देखा, आवत है, आवत है, तोका हम लठियउबो करबे। अरे दादा, दादा। बढ़िया करे यहाँ खेते में चली आए भाई, घरे रह मेरे बुढ़ऊ काँव, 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 घर में से लगा रहा थी। सुई काट ले, वो काट ले, नहीं हमसे फसल कटवाई, वो उर्दी कटवाई, अपने ना कटे, बैठे बैठे बस पढ़ाई करी, उनकरे बात से मेरा मूड पे लागत है। अभी यहाँ आई नहीं, तने अपने मम्मी से बतलाई ली का, नहीं भाई घरे जब बतलाओ ना दे ही, धोखा बतलाए ले। जा 2 घंटे। हेलो, हाँ अम्मी, पा लगी। हाँ अम्मी, का बताई, अब घरे रहे तो सी बतलाए नाहीं पाए, खेते में आई ही बतलाते ही। का करी, बुढ़ऊ बतलाए ना, तो अब का बताई तोका? हाँ, बुढ़ऊ के ना बतलाए तो ना घर। हाँ, तो अम्मी, तबीयत पानी सही बा? हाँ, तब खाना वाना बना? अच्छा, हमहू जाब घरे जाब, तब हियाँ खेते में जाब, तब बनाऊ। हाँ, अब यही चरी काटे। हाँ, चलो, अम्मी, ठीक बा, रखत हई, अब वहीं लगाऊ। हाँ, ठीक, ठीक। अम्मी बतला ली, तनी चेहरू पापा बतला ली का? पैसा उसा भेजत ना है, कैसे काम चले? हेलो, का हो? फोन ओन लगबे नाहीं करता तू तो। हाँ, पुनत के आऊँगा रात का, कहीं हम खेते में बैठ चरी कटवावत हूँ काम से। हाँ, यही चरी काटे। हाँ, पैसा वैसा भेज दे तब। अरे पैसा भेज दे, हमरे लाली लिपस्टिक चुकी बा, ले ली नहीं। हाँ, नहीं बाबू खाता में जिन भेजा, हमरे खाता में भेजा। हाँ, भेज दे, भेज दे। चलो ठीक है, भेज दे, लगाया। पता न कौने खेते क बाटे, समझे ना यार, बेटा, ई जंगल चोट्टिन एकदम बाटे। काम करे खोट, कहे मूड़ पिरात बा, हाँ, गोड़ पिरात बा। अरे बजारे जाए, कहीं जाए, खुटरे खुटरे इतना स्पीड जाए, जना बकरी कौनो दौड़ाए रहे। हाँ, ई ना यहाँ चली घरे दुआरे, पूरा फसल पक गई बाटे, उड़ी मूंग काट के धाने सीजन धान लगाई जाए। हाँ, सबके काम फसल कट गई बाबा, हमारे फसल नाही कटी बाटे। हाँ, अरे दादा, दादा, चली आज उनकर होमवर्क उनका नखरची पटोह कहाँ मिल गई दादा, दादा। हाँ, हाँ, बहुत नखरही बाटे रे। अरे रे, पता न कहाँ बाटे, एकर समझे ना यार। हाँ, वह बड़की मामी बैठी यहाँ मोबाइल चलावत यहाँ। जंगल चोट्टी नाही तो, हाँ, घरे कहे मूड़ गोड़ पिरात, हियाँ आज पता न वीडियो कॉल कैसे बतिया रे। ए, चटनिया ही ते और बाटे। जी, एक बवाल करे। सब ऐसे कसन है पटैया? पटारका? तू हियाँ का करत या बतावा? हाँ बाबू। बाबू का निपोरे से। का काटे है हियाँ? चरी काटे है। चरी काटे थे? कितना काटे है? अबे, बैठ के रखावत रहे ना। रखावत रहे? देखा ना, कुल साँड़ में चरी ना आवत कुल। अच्छा, साँड़ चरी लेत हैं। अरे दादा, दादा। तू हियाँ चरी रखावा, और हुआँ ब्याह रखावा, बेहने रखे बहाने बालन बटियात है ना। और तू यहाँ चली रखा, वहाँ भटियार भटियार यार। तो ये भी बोला हमारे बारे में उल्टा सीधा, ये सब ना करी था हम। अच्छा, ना काटू तो घरे कमवा के करे, पूरा फसल बाकी रहि गा बाटे, उर्दी मूंग कटाई के, सबके उर्दी मूंग कट गया, रामलाल कट गया बाटे, अब तो उनका पुरवा दखिना का सबके कट गया बाटे, तो हमार कब कटे? हमारे बस का ना काटे गया, अपन काटा, हम ना काट पाओ। तब तो देखवारे में तार बाबू का है, बिटिया हमार कुल कइले, अब बिटिया हियाँ नौटंकी काटबे। हाँ, हम ना काट पाए ना, अपन काटा तू। लिपस्टिक लाई लगाए के चल रही हो, तब का कह दिए, हाँ, हम कुल कइले थी घरे के काम है। तू शादी करे के रहन ना करे हो। अच्छा, शादी करे के रहन? हाँ। अच्छा, बहुत ज्यादा बोलत है। चल, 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 वो फसल काटे के बाटे। अरे, हम काटब ना, जा तू काटा, हम ना काटब। हाँ? हम ना काटब, चल घरे चली, हम घरे चली। इधर सुना, अगर ना कटबू, हाँ। त खाल जुआड़ो अपन हेरे रहा दुन्नो जने। कैसे हेरे रहा? वही घरे खाली का करत है? का करबे? तोका निकाल दे। लाठी मार मार बाहर निकाल देब ना, अरे बेटे तोरे चली जाबू, समझू नाही? अरे तोका निकाल देब हम घरे से। हमका निकाल देबे? और का? चल, चल, हुआँ, उ कटवाओ, चल, फसल कटवाओ, उर्दी मूंग फसल कटवाओ। कटवाओ ना, हम जाए बैठी रह, पहले बताओ तो। बैठबे ना टाए, कटवाओ बेटा। ना काटे, का करबे तू? ना कटबे? ना काटब। अरे दादा, तो लड़बे का बे हमसे? नहीं लड़त का, ना काटब, ना काटब। चल, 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 काटे जिन चलते, हमका देखे, हम तोका देखब, चल, चल। अरे दादा, दादा, आयो रे माँ, वो नखराही पतोह बाटे भैया। चल, चल। अरे चल, चल। देखा तो, देखा तो पूरा फसल पक गई बाटे यार, उर्दी मूंग पूरा काटे तो लगबे। चल बैठ, चल। अपन काटे तू। हाँ। काटे हम बैठे थे। बैठे? हाँ, काटे। हमको देखबे का? तोका काहे देखे? अरे दादा, दादा, पूरा पहले घास बीन ले, घास काट ले, हाँ, एक काट ले, काट ले। घास काट ले, या कटी जुटा है, ठीक। काट ले, काट ले, खाना बनवाइबा। खाना बनवाइबे? हाँ। अरे दादा, दादा। तोका बनवा, हम तो हट के बनवाइबे। अच्छा, हाँ, हम कटबो करे, हमारे बनाबो कर खनवा। हाँ, हमारे पेट पिरात, हम ना बनाते। अरे दादा, दादा। अरे, पेट पिरात बा कि और कुछ पिरात बा? पेट पिरात और का पिराए? अरे दादा, दादा। अरे का बताई भैया, तोहार से सिस्टम है, पता नाई का बा, पता ही ना चलता है। काट ले, जल्दी से ले। तो काटब ना। पेट है, एक बीघा रोज सुरती खा ले, तब काटब। सुरतियाँ काटे ना, सुरती खावा। अरे तो का करी, का बस चिल्लात ही, चिल्ला चिल्ला कपार फाटे लगा हमार। हाँ, तो से समझी नाई आवत बाटे, काम करत यहाँ, का नाई करत यहाँ, हाँ। तनके पेट पिराए लगे, तनके मूड़ पिराए लगे, तो से का है? अरे, अरे, हला, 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 टेंशन से काट दा। हला, अपन ले रहा, हम ना काटब। ना कटबे? नहीं। अरे दादा, दादा, का बहुत नखराही पतोह मिल, कसम से, अबे नैहरवा कसे घरा रहत रहे रे। अपने घरे एक काम ना छुअत रहे। अरे दादा, दादा, ना छुटबा रे, ऐसे रहा डिग्गी ऐसे तो। का बताए? रहिया जोहत, रहिया जोहत बीत गइल सवनवा, रहिया जोहत बीत गइल सवनवा, घुघुरी लइके नाही अइले। अरे, कैसे गनवा रहा रे, भूल गए रे। देखा बुढ़ऊ, हमका ज्यादा गाना ना सुनाए दे, नहीं लठवी का नहीं मारबो। अरे, अंत बन, ज्यादा जिन बोल। हमका गाना सुनावा ना, या अपन हम गाए, अपन मन हरियर काटे, और का। तो हमारे सामने जिन गावा, ले चाहे जहाँ गावा। अगर ज्यादा करबू ना, लठिया ठंडवाए टोका भाई हम। अब भाई, ये खेते मारा बताते हैं हम। अरे दादा, दादा, का बताए रे? मरबे ते हमका? मार कुल तो फंसाओ, तो भी बुआ हमका मारे। अरे दादा, अरे का बताए रे? रहिया जोहत बीती गइल सवनवा, सार लइके घुघुरी ना आइल भवनवा। समझू? वो तो कहते बुढ़ऊ बस कर ना, लाठी के देब भाई हम। अरे लाठी का ज्यादा जो झगड़ा करी मन को बताओ। तब का करी? बुलाए लंटुआ के। वो का करी? ही के भी ठंडवाई दे तो का बता दिया। एक बार जहाँ तो कहीं कहीं। काटा दे रे? हाँ, मतलब उनका खाना पानी दे तो हम बढ़िया। अरे दादा, दादा, चल ले काट, चल काट। ना काटब। कैसे ना काटबे? ना काटब। अब आई लठिया, लठियावे लागा बहे। काटे को काटे ना, हम जाते घरे। हाँ, चल, काट, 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 हे, काट, काट, ए, काट, चल, चल। ए, अरे, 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 आयो रे माँ। ना काटब। अरे, चप्पल, चप्पल मारे लगा तो भाई। भाई, हम मारे चप्पल को जाते हैं। मरबे हमका? तू मरबे हमका? चल, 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 काट। काट, काट, काट। काट, कहाँ पे? अरे, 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 कहाँ रे? हे, आयो रे माँ। काट, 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 ना, ना, अरे दादा। अबे खड़ा ना हो पावत ना है, हम भी लड़ा। ए, खड़ा ना है। बहुत टाइट है, चल, चल, काट, काट, काट। ना काटो काका, काट, काट। ना काटो। काट। फोड़ डाला भैया, देखा बेटा। हमारी बहुत फोड़ दो। अरे, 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 कहाँ गए? कहाँ गए? अरे, अरे, अरे। ए, मरबे हमको, लड़बे हमसे? हमसे लड़बे? हाँ? हमसे लड़बे तू? अरे, गाँव वाले, अरे, बचाओ। अरे, गाँव वाले, हमका मारत बा। हाँ? फंसबे करे हमको। अरे, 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 अरे। अरे, कहाँ मारे, कहाँ मारे रे? मारे ना तू हमको। अरे, अरे, अरे। मारे ना। कहाँ मारे रे? कहाँ मारे? मार, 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 अब मार डाल। अरे, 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 अरे। अरे, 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 अरे। मार, गाँव वाले बचावा। हे, बचावा भैया, हमारा। अरे, गाँव वाले बचाओ, हमको मार डाल। चल, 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 चल तू घर, चल तू घर बताए, चला। चला, देखे तू का बताओ। अरे, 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 चल तू घर, तोका बताए थी, आज हम तार कहानी खत्म।